बे दखिनहा, कुछ ना होई, पेड़ के ठंडा ठंडा छाँव, सुरिर सुरिर हवा आवत है। इतना दिन के बाद तीनों सखी मिली है, हाँ, तो मस्ती मजाक होइ जाए। नजरिया ना हो, नजरिया हो, नजरिया ना हो, नजरिया। ह कैसन मऊगा से, ह कैसन मऊगा से लड़ल मोर नजरिया हो, कैसन मऊगा से लड़ल मोर नजरिया हो। गाल गुलाबी चाल शराबी, गाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से, ओढ़निया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। अरे बताओ जिज्जी, अगर नचही गाई को चला घर में, मने शर्म ना लागत है सड़की पे नाचे गावे के? हाँ, और बताओ, ई कुल छोड़ो, घर के हाल चाल बताओ। घर के हाल चाल का बताई दखिनहा, जनबे करत हिउ, हमरे सास कई, उनके हमेशा पारा चढ़ा रहत है। अरे देखो भौजी लोग, देखो, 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 बच्चो, बच्चो, बच्चो। अरे बाप रे बाप, ये तो तीनों भौजी घायल होइ गई। अब का होई? ये राही में का करत रही इनके सब, बताओ ले। अब गाड़ी पे हमहू ब्रेक नाई लगावे समय पाई। अरे दहिजरा क पूत, उच्छिन गाड़े कउन रहा है? अरे राम, हमरे तो कुछ देखाते नाई बाय। ए ललिका दखिनहा, तू ठीक हयू? का ठीक है जिज्जी? हम कहत रहे ना सड़किया में ना नाचो गाओ, लेकिन तू ललका मानिउ नाई। ई तो हम अन्हराई गए है दादा, हथवा गोड़वा जैसे टूटी गई। ई कउन दहिजरा क पूत लाइ चढ़ाई दिहिस दखिया गाड़ी। अरे जिज्जी, जिज्जी हो, बांध लो या का, जाए ना दो, जाए ना दो, चाहे जौन ही जोखी हुए। हाँ, जाए ना दो, हमरे तीनों जनी घायल कई दिहिस दहिजरा क पूत नहीं तई। उठो या का, बांध लो। अरे ललका, जब उठे लायक रही तब तो बांध लेई। हमरहू लागत है गोड़वा ओड़वा बिचकुल गए, उठी नाई पावत है, अब का होई? अरे दहिजरा क पूत दखिया, उठाई दे हमरे सबका, उठाई दे। अरे भौजी, तोहरे सब हम्मे पहिचानिउ नाई, हम होई राजू, राजू ड्राइवर होई। आ तोहरे सबके गलती है भौजी, तोहरे सब काहे राही में खड़ा रहो भाई? हाँ बताओ ले, राही में ना खड़ा होते तो काहे गिरते हो? अरे उठाओ, चाहे जौन काजू हो, उठाओ हमरे सबका। उठाई कि ना उठाई? अब भाई उठाई तो इनके सब बांध ना लिया हम्मे, लेकिन चलो ऐसा नाई करे के चाही, एक्सीडेंट कइके भागे के नाई चाही। चली अब इनके सबके उठाई के दवाई दर्पण कराई देई, ठीक ठाक होइ जाए तब हम जाई। अरे उठावत है भौजी, परेशान ना होई तनको, उठावत है। उठाओ ललका भौजी, उठाओ, उठाओ हो दखिनहा भौजी, तुहू उठाओ। अरे उठ भौजी, तुहू उठ जाओ, तहार तो वजनिया न हम संभाल पावत ही, लेकिन उठ जाओ, उठ जाओ। अरे भौजी, जान बूझ के कुछ नाई किहन है, एक तो गलती होइ गई इत्तेफाक, तोरे सब यही सड़की पे खड़ी रहू, तो हम बताओ, हम ब्रेक नाई लगाए पाएन, थाम नाई पाएन, यही के वजह से गिर गए तोरे सब, चोटाई गए। अरे राम हो राम, हमार तो हथवे टूट गई। आ दहिजरा क पूत नहीं तै चाहे जे हो तू, तुहैं हम पहचानत नाई है, पहचानत नाई है। अब तुहैं मना कहा थे जेल में डरवाई दी। अरे दहिजरा क पूत, हमार कमरिया टूट गई, हमार कमरिया टूट गई, हम तो खड़िया ना हो पावत ही। चलो हमरे सबका दवाई करवाओ। ये दोखी दहिजरा क पूत नहीं तै गाड़ी इतना तेज चलावत रहो, हमारे एक ठो गोड़वा टूट गई, लंगड़ बनाई दिहो, हथवा टूट गई। चलो तू हमरे सबका दवाई दर्पण करवाओ, नहीं तो केस कई देबे। हम इतना देर से अच्छे से पेश आवत हई भौजी, भौजी, आ तोहरे सबका तनिको तरीका नाई बाटे, अच्छाई का फायदा उठाए हू। एक तो गलती किहू, चोरी ऊपर से सीना चोरी, सड़की पे के कह रहा हुर्रर मस्ती करे का, हाँ? अब गाड़ी आई तो लड़ी ना जाई। और दवाई दर्पण तीनों जनी का हम तो ना करवा पाई, इतना हमरे पैसा नाई बा, तीनों जनी का कमर टूटा, हाथ गोड़ टूटा है हऊ, कम से कम 1 लाख रुपया लागी तीनों जनी का। हमरे लगे इतना पैसा कहाँ बाटे? हाँ, और तनी तमीज से पेश आओ तोहरे सब। नंबर बताओ तोहरे लोग के मर्दन के, सबके नंबर फोन दे दो, फोन कइके बुलाइ दे, अपने अपने घरे लइ जाओ, जाए अपने घरे घरे, ऊ खमजे। हाँ, चली रही है सड़की पे हुर्रर मस्ती करई, हमरे इतना पैसा नाई बाय। अरे दहिजरू पुतू, अगर गड़िया धीमे चलौता तब तो ब्रेकवा लागत, इतना तेज गाड़ी चलाए रहो ब्रेक नाई लागे, तब तो हमरे सबके ऊपर चढ़ गए, दवाइया दूसर के लगाई, चोटिया तू दिए हो। अगर तू ना चोटी दवाई कराओ तो केस कई देब दहिजरू पुत, चक्की पीसे यहीं। मेहरारून का सुनवाई बहुत है जान लियो, वही जिंदगी भर, जिंदगी भर चक्की वही पिसबो। तब और का, हमरे सबका कमर उमर टूटी गवा, हमरे सब चल वल नाई पावत ही, तो करवइया दवाइया तार माछी दूसर के कहे। पहिले सोचे रहन करवाई दियब, लेकिन तोहरे सबके मुँहे ना बा दवाई करवावे लायक। तोहरे सबके पास संस्कार नाम के कौनो चीज ही नाई है। हम कब से भौजी भौजी करत हई और तोहरे सब गरियावत हो, हैं? बताओ, एमे हमार गलती बाटे? तीनों जनी सड़क छकाए रहू है, सड़क अब कहूँ जगहियो रहा है, उ तनी भर दाव रहा, वही हम सोचन निकल जावे और बच गए, हैं? ब्रेक नाई लाग मेन समय पे, तो एमे हमार कौन गलती बा? तोहरे सबके तो गलती है। काव भइया, मेहरारून के साथे बदतमीजी करत हऊ, मेहरारून के मुँहे लागत हऊ, हाँ? एक तो एक्सीडेंट कइ दियो मेहरारून के, और ऊपर से तू चिल्लात हऊ, देखित है। अरे भइया, मेहरारू खुदे ऐसे ही, ये सड़की पे छेक के खड़ी रही। अब बताओ, गाड़ी हमार पीछे से आई और ठोक दी, सब में हमार कौन गलती बाटे? हाँ, ये तीनों जनी गलती बा कि नाई बा? और कहा थी चलो दवाई करावे, बताओ, हमरे इतना पैसा ना हो जो कि इनके सबके दवाई कराई। देखा भइया, हम केहू के बारे में गलत नाई कहबै, एनहू सबके बाय गलती, तीनों जनी के, लेकिन तोहरहू गलती बाटे। इतना तेज तू गाँव के ओथू में जाने थे, पतला रास्ता हुआ था, इनमें इतना तेज चले का का जरूरत रहा कि तहर ब्रेक नाई लाग? हाँ, अगर वो धीरे होते तो ब्रेक लगाए रोक लिए होते ना। हाँ, तो तोहरहू गलती बाटे। अब चोट लाग बा तो दवाई करावा, इतना मोट चैन पहिने है यार, तोहरे पैसा में नाई बाटे, और जाए के दवाई कराओ, नहीं तो तहर सरऊ नहीं के फोड़ देब खपरैया। हाँ, हमरे गाँव का मेहरारू के वैसा कहि के कुछ निकल नाई जाई। ये भैंस चरावत रहना, हम कुल देखत ही नजारा, वो तो अत्य होई के देखत देखत तब आए नहीं। ये कौन बात होता है? एक्सीडेंट हो कइ दियो, दवाइयो ना कराइबो। ऐसन है, तू हो घुसखोर, एने कह सबका, ये तोरे सबका पियासा हुए कि चोट लगा लियो, ओकरे बाद दवाई करावे कही। हाँ। ये दहिजरा पूत नहीं ते, हमरे सबका पियासा नाई हुए। हाँ, ये तोहार पियासा हुए। अब्बा झुटके मारे लागत तो तोरे छींक नाई आई। हाँ, तू ज्यादा बोलत हो। तोहरे तनको बाटे संस्कार, तू दूसरे कहा था तोहरे संस्कार नाई है। तोहरे संस्कार नाम का चीज है, तू ऐसे मेहरारून से बात कही जात है, हाँ? तू गाँव पतोहे होए, हाँ? अरे, उन्हन का तनी भर गलती रहा, चलो राही पे खड़ी रही छेक के, लेकिन तू हारन बजाए हुआ तो किनारे होई गए होती कुलिन, लेकिन देखी थे तू सीधे थरथराने चढ़ाई दिया हो, हाँ? अब मैं गलती केकर बा? गलती तोहरा ही बाटे, और नाई दवाई कराइबा तो अब्बे हम पुलिस के लगे फोन करब और तुम्हें उठा के लेके जाई पुलिस। ऐसा नहीं, तू चाहे जेका फोन कइ लियो, लेकिन हम जाब नाई दवाई करावे, चाहे जौन होई जाई। तू लोग जिद्दी हो तो हमहू जिद्दी है, हमहू दवाई करावे नाई जाबे, हमार गलती बाय नाई। हाँ, और दवाई करावे ई नाई जाबे हम, चाहे जौन तू पुलिस का बुलाई लियो, देखी का करत हो तू। रुको, मिलाई था नंबर पुलिस के लगे, मिलाई था। सारे घाटा ना होई जाए, अबे पुलिस लग जाए तो डंडो मारे और पैसो दे परी। गलतिया सब सच माना हमरहू बाय, हम्मे हारन बजावे के रहा, स्लो करे के रहा, तुमहू तेज पेले रहन है, चपाई गन थई कई। लाओ कुछ घूस घास दे दी, पैसा वैसा जाके दवाई कराई ले, वही में उ बाय। हले ले लियो, पुलिस के लगे फोन ना करो। हाँ, तोहरे लोग खान बेइज्जत इंसान नहीं, हमरो इमेज है, इज्जत चला जाई। हाँ, ई लई लो इतना पैसा और दवाई दरपन आपन करवाई लियो तोहरे सब। अब हम्मे जाए दियो। हाँ, अब सही किहौ, दई दियो पतोहन कई, इन्हन आपन दवाई कराई लई है। हाँ, और आपन गलती माने के चाहिए, अगर इन्हन का गलती है तो तोरहू गलती है। हाँ, और गलती माना करो और नियम का फॉलो करो प्रभु, नहीं तो जानत हो मोदी जी का राज बाटे। मोदी जी का राज में अजब अजब गजब गजब बाई नियम। हाँ, बेहतरीन बेहतरीन नियम बाटे। यक्को नियम जब चपाई जाबा ना, तो पता चली। यही के नाते मोदी जी का राज में केहू अन्याय नाई कर सकत, अन्याय कई कर केहू जाए नाई सकत। तो यही के नाते जाए नाई सकते हो। दे दो पैसा, अब कब्बो कहूँ भी हादसा ना किहो। हाँ, गाड़ी धीरे चलायो। जाई थई, लेकिन एनहू अपने पतोहियन का समझाई दिहो कि अब राही भर पे हुर्रार ना करिहें। पैसा ले पतोहियन और जाके दवाई कराई लिहे तुहन। और एक बात कोने गठियाई लिहो, रास्ता साइड अपने अच्छे साइड से चले के चाही। तोहरे पास ऐसे घेरे रहबू तो एक्सीडेंट नाई होई। उ तो हम ओकरे मुँह पे ऐसे बतुआई दिहन, कुल गलतियाँ वही के नाई रहा, तोरहू सबका गलतियाँ रहा। आइंदा यस हरकत केहू ना है, ले जाओ पैसा दवाई कराओ। तो भाई बहिन, देखो हमरे वीडियो से कुछ सीखो कि नाई सीखो। सड़क पे हमेशा सही राइट से चले के चाही। हाँ, घेर के नाई चले के चाही, काहे से महंगा पड़ सकत है। अब आज एक्सीडेंट होई गया, किनारे रही होती, साइड होई गई होती ना, अब बीच में तीनों जनी घेरे रही, लड़ गई तीनों जनी के। अब देखो लाखों खर्चा आई गई, और जौन जान जाए तौन जाने जाए। अब उनहू ससुर का देखो गाड़ी इतना तेज चला रहीन, ब्रेक नाई लगाए पाइन, इतना पैसा हन के गइन है। तो भाई बहिन, ई कुल चीज से बहुत सतर्क रहें। और अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिहें और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलें। अगर हमार वीडियो देखे को तो सब्सक्राइब करें, एक नया नया वीडियो पइहें और अलग अलग एक उद्देश्य हमार पइहें, अलग अलग सीख पइहें। तो भाई बहिन, हमरे साथे लगे रहो, वीडियो देखो, अभी बहुत अच्छा अच्छा वीडियो देखाई। तो हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ और लाइक कमेंट जरूर करो। धन्यवाद।